ठीक महकत है ना? एक बात कर, एकर टंगरी ना दोनों गायब कर दे है। नाहीं कि हम खाए हो। हाँ, नाहीं प्रेमचंदवा सार ना लइ ले दोनों। मंगता है। हाँ, जाए दे। मस्त है ना? एक नंबर बना है, बहुत हार्ड है। उतार देवा जाए का? हाँ, नहीं सारे, यार व्यवहार आए बाटे, कैसे उतार दे? देखा, एक नंबर ना। भले चूतिया बा, लेकिन दोस्त है। हाँ, लेकिन जाओ के प्रेमचंद के बोला के लेके आओ जल्दी। हाँ, मस्त महका सारे, बार बार जिन सुन, ना खराब हो जाए। जा जल्दी मिला के बोला के। भैया प्रेमचंद, ए प्रेमचंद भैया, प्रेमचंद भैया, अरे। का भाई, कलो भैया? अरे यार, तू सोवत है यार, मुर्गा बन गया हम। नहीं। एक घंटा था। अरे यार, बतावा, निकाला यार, तब हम यार भैया। हाँ? चलबे करो, तोहरे चक्कर में तो यार सोई गया यार, भूख लगी है यार। एक घंटा तोको बताए रे। हाँ। बने के तैयार के भाई, मेहनत लागत है यार, रानीगंज गए मुर्गा लेके। चला फिर यार, निकाला फिर यार। अघाई जाबे कि नहीं? हाँ, अघाई जाबे यार। तुम ये खियाओ पहले। हाँ यार, निकाला भैया। हाँ, अरे यार, यार, आप ही खातिर मुर्गा बनाए। हाँ, सही। इतना मेहनत करे। जान ना पावे, लेकिन प्रेमचंद भैया, शुरू करा। रोटी है जुटा? नहीं, जो तंदूरी रोटी है, 8 रुपये खरीदे रहे। अरे दई दे, दई दे, दई दे, तरियो दई दे, दे, वो का थुरो दई दे, लखिसियो दई दे, मंगता सारे सब रख लेते हैं अपने बरे। हाँ, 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 करे दे, दे, दे। अरे हमरे कहन दे, ओका कहाँ देता बे? अरे सारे आए हैं अपने किए, इनका खियो पहले, तू ही खा बे। क्या यार भैया? हाँ? लेग पिसियो उसियो आया है का हड्डी वाली यार? यार भैया, लेग पिसिया ले रहे, लेकिन रखे तो देत है लेग पिसिया खा। अरे खात रहा है लेग पिसिया, खियावत है, खात रहा। तो काम आ रहा, तो काम पथरी उथरी दे रहे यार, मैं हमरे क्या में को डालते ही ना यार, यार तू सब यार। यार हम देते ही, अबे देते ही। तोरे मुर्गे पथरी भरा, हमरे मुर्गे पथरी ना भरा। हाँ, बीमारी थोड़ी है हमरे मुर्गा के। हाँ, करिया मुर्गा इतना बड़ा काटे ही। अरे, कम से कम 3 किलो। अच्छा, बड़वा रहा। 3 किलो का, एकदम टंगी अंगी लंबी लंबी। हाँ। जान ले, एकदम तगड़ी वीआईपी मुर्गा। निकाल भाई, लेग पीसवा निकाला, गुर्दवा निकाल दे, काट ठोर होय। गुर्दवा निकाल दे। वीआईपी पीस। हाँ यार, अबही हड्डी वाला दे है तू यार, माल ललो यार भैया, गजब यार बनाए है यार तू। तई ना दे पाबे बे, हम देते हैं। हाँ? तई कहाँ देबे बे, हम देते ही ना, तो कहा तई बात माना कर हमार, देते ही। सारे तई ना पावत। हाँ, ले, तही दे दे, ले, ले, दे दे, जल्दी, दे दे। अच्छे दे सारे। हाँ, दे दे। ये सारे तो गरम बा बे। हम देबे। हाँ, दे। ए भैया। हाँ, दे ना तो का। ए लालो भैया। पिसिया के और अरे सारे, कैसे देता बे? बतावा, पूरा मुर्गा नाश कर दे से। नहीं भाई, तरी गिरी है बस माला है। अबे देख। दे, इनका दे, प्रेमचंद भाई के दे, प्रेमचंद भाई के दे। दे, खा। बस, बस, तू सब ले ले भैया, हम सब खा तू यार, हमारे घर एक रिश्तेदार आए यार, तू खा। अरे अब जरूर भैया, मिला यह एक नंबर का मुर्गा है। अरे चोरी का मुर्गा है। सारे। तो चोरी मुर्गा है। रानीगंज खरीदे रे भाई। चला यार, यार प्रेमचंद भैया यार, मुँह से निकल निकल। यार देखो तो मेरा भाई, काला काला मुर्गा है यार। हाँ यार भैया। एक दिन बनवावा यार। बनवावा यार ओका। चलो ठीक है। हम सब खरीद के ला रानीगंज। रानीगंज खरीद ले। पैसा चुराए रहे हम सब। इनका खावा जाए मुर्गा। इनका खावा जाए मुर्गा। चल ठीक है भाई, मुर्गा खिलाओ हम। हाँ, पक्का ना? हाँ, पक्का। ठीक है, चला खा ले फिर। अरे खा, खा, हाँ, खाते, खाते भैया, खाते हैं। खा ले भैया, खा ले। यह ले लो भैया, एक नंबर का मुर्गा रहा भैया। अरे, तो बहुत पुरान मुर्गा रहा यार भैया। एक चीज है, तनी यह दारू वारू मंगाए होता, बियर उयर मंगाए होता, तो और मजा आ जाता है। दारू? हाँ, हाँ। दारू ना पीता। अरे यार भैया, आ रहे ना पिया रहे, कता ना पिए थे यार। तो? अपने घरे नहीं पिए हमसे। गलत काम ना, बाबू मेरे भाई शाम के ही चलबो करिए। पानी पिए, चला, चला। मजा आ गया ना? मजा आ गया। एक नंबर मजा आ गया भैया, एक नंबर। कलुआ यार, मुर्गा खियाएन यार, सारे पैसा पाएन, कहाँ पाएन है सारे ने खियाएन। यार मुर्गो हमार करियो दिखात नाई बाटे यार, दरबो में देखी त हमार दिखात नाई है यार, का होई के मुर्गवा? अरे यार, कहाँ चला गवा मुर्गवा यार, हमार करियो? का हेरत है भैया? अरे यार भैया, हमार करियो मुर्गा रहा ना दिखात बा, कहाँ? अरे ललउआ कलउआ आए रहन, कहत रहन वीडियो बनउबे मुर्गवा के संगे तोहरे। अरे यार भैया, लागत हमका वही पार्टिया देहे रहन का यार उन्हें? हे, देखा इनका मुर्गा खाई गए, इनका पता ना आए बे, उन्होंने आए रहन, कहे भैया वीडियो बनउबे, देखत देखत लई गए। अरे यार, वही हमको लागत वही पार्टी देहे रहन हमका लागत। अरे भाई तब? हाँ? तब यार थाने फोन लगावा। ले चिंगम साहेब आए हैं नया नया। दे नंबर भैया तो। ले लिखा, 112 35 40। साहेब, फोन उठाते ना यहाँ। हाँ? साहेब उठावत ना यहाँ, फोनवा ना उठावत हैं। या गश्त में हो या कौनो हादसा भई होए। हाँ, हाँ, हो सकत है। एक तो साला गाड़ी चलावे में हैरानी है, जब देखा ड्यूटी पर रहत फोने फोन आवत है। हेलो। हाँ सर जी, हाँ, हम तिवारीपुर से बोलते हैं सर जी, प्रेमचंद। हाँ भैया प्रेमचंद, कहाँ तिवारीपुर से? का मैटर? अरे यार, तई सही बोला, आवाज ना सफा आवत बा। का? मुर्गा चुराइ लेहे, यहाँ खाइ लेहे? अच्छा ठीक है, रुका 5 मिनट। का नंबर ललऊ कलऊ? ठीक है, 5 मिनट में रुका, हम आवत है आपके दुअरवा आवत है। अरे भाई, क्या है? मिल ले। हाँ। आज भैया छोड़ दे। अरे भैया, जान ला, ललऊ कलऊ, जान ला, बहुत गलत काम करे हैं, बहुत गलत काम करे हैं ललऊ कलऊ। ललउआ कलउआ भैया, आज भेज दे, जेल चला जाए। हाँ। ये मुर्गा खाए ले। ए भैया, माँ मुर्गा खाए गए। अरे, जान से ज्यादा जान रहा भैया, महू आवत जात देखे रहे। देखे रहे, काला काला रहा ना? हाँ भैया, बड़ा काला रहा। ये दाएं मात रहन भैया। वही कहा थे भैया। ये भैया, ललऊ कलऊ मिला, ये बहुत चोर भैया है, बहुत चोर है ये सब। साहेब, आज यहाँ से पूरा बतावा जाए। हाँ, आज यहाँ साहेब। अरे साहेब, नमस्कार। साहेब, नमस्कार। जयराम, का हुआ? अरे साहेब, हमार ललऊ कलऊ माँ मुर्गा खाई गएन। इतना बड़ा मुर्गा रहा, काला काला, बहुत ओका हम सेवत रहे, जान ला, लड़के से बढ़ के ज्यादा ओका मानत रहे हम। हाँ। का मुर्गा चुरा खाए हैं? कहाँ बाटें ललऊ कलऊ? चला उन्हन के घर दिखाओ तो। साहेब, चला हम ओका दिखाई ललऊ कलऊ घर। चलो दिखाओ। हाँ, चला साहब दिखाओ, सारे बेवड़ा हैं, सारे पी खाए गुण ओलरा हैं सारे। काम धंधा कोई नहीं करते। अरे कुछ नहीं साहब, ये सारे हमें लगता है चोर। ये चोरी चमारी ये करत हैं बस साहब। हाँ। चलो। खाई लिए साहब चोरा चोरा। आइए। हाँ, ठीक है साहब, चलो। साहब, ये नहीं है ललऊ कलउआ। यही है? हाँ, ये है सारे बेवड़ा, ये नहीं। ये एकदम मस्त है, खाए पी के एकदम। दारू वारू पिए हैं का यार? पिए, पिए, पिए। अरे साहब, नहीं, सारे, नहीं। हट, हट। अबे, तोने सारे, अबे, मुर्गा चुरा चुरा खाते तो नहीं, हाँ? कहियो दिन से दुन्नो जने। साहब, इतना बड़ा माल। उठ, खड़ा हो, जल्दी खड़ा हो। इनने दुन्नो सारे खाए। खड़ा हो जल्दी। बस सबको इतना दिन से इंतजार करे, उठ, उठ, जल्दी उठ। मुर्गा खा, अरे साहब, अरे साहब। अबे, कब्बे तोहर सबका FIR हो पड़त बाटे थाने में। एक महीने ढूंढत है, जब से YouTube बनावत ता तो सब बच्चा काफी दिन से ढूंढ कर। ये आए ना, मुर्गो आए ना। अरे यार साहेब, हमसे मुर्गा तू मुर्गो खाया का? मुर्गो खाए, फोनो करे आ उल्टा से। अरे साहब, का जानते रहे मामा, हमरे मुर्गो खिया जाए। अबे, उनके साथ गलती करे। हाँ साहब, साहब, अरे साहब, गाँड फट जाए हमार। हाँ? इन्हें बैठावा, ले चला, चल। नहीं साहब। बैठ गाड़ी पे, नहीं बैठ साहब, गाड़ी। यहाँ ना, डील हो जाए हमारा। एक महीने तोहार दू जने के हेरत ही है। अरे साहब, हम लोग कहाँ तोहार स्पेशल ड्यूटी तोहरे खातिर ली नहीं, समझा? साहब, सबूत दिखावा, सबूत। के कहे से, के कहे से मुर्गा या? एक, देखा, दो या तीन, पूछा भैया। हाँ, ए, हाँ, सही है साहब, गाड़ी वाले काका। इतना बड़ा करिया, करिया रहा साहब। मुर्गा तो देखा है, काटे नहीं। हाँ, काटे भले, खाए, दरुओ पिए साहब, ये नहीं रहा भैया, दारू रहा ना। दारू का पिए मुर्गा तो रहा। इतना बड़ा तू खाया। हम खिया है मुर्गा। अरे साहब, इतना बड़ा दारू ले रहे हैं, दारू इतना बड़ा। चलो, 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 हम ना जाब। नहीं। चलो भैया, हम ना जाब। साहब, साहब, जाए दे, समझ ना, ना, हियाँ हमारा आपके बात। रिश्वतखोर दरोगा ना हो यार। अरे, रिश्वत की बातें ना करें हम सब। भाई, तोहका सबका इतना दिन से हम इंतजार करे बाटी। अरे साहब। चला, एसओ साहब के सामने पेश करा बा, 6 महीने तोहका सबका हेर। चला। अरे साहब, हम सब दुन्नो जने के बंद करा मुँहे, ओकरे बाद संजय के मारे लाठी के तोहार से तोड़ के हाथ गोड़ तोड़। ना। ले ले। रिश्वत नहीं लेते हैं। नहीं, नहीं साहब। तुम लोगों चलो थाने पे, काफी दिन से तुम लोगों का आतंक मचाए हैं हमारे एरिया में, हमारे एरिया में तुम लोग हम लोग बहुत सीधे हैं दरोगा जी। सीधी ना, गाड़ी बैठ, गाड़ी बैठ, बैठ। बैठो गाड़ी पे, बैठो। ना बैठी तो? बैठा ना भाई, इतना गाड़ी मारा भीषण बैठ जा, बैठ जा, सारे ना मरबो करिए दरोगा साहब। चलो रास्ता में चाय नाश्ता करा दे, बन के चलाओ हम तो। साहब, गाड़िया कहाँ पे ले हो? काफी दिन से, अरे।